अरे आम लेला, आम लेला, हम तो कहतानी आम लेला, चाहे सरे आम लेला और चाहे खुले आम लेला। अरे नमस्कार भाभी जी, और बताओ का हाल बा? अरे नमस्कार देवर जी, नमस्कार। कैसन आज बड़ा खुश दिखाई देत बाटा, बड़ा गाना वाना गावतिया। अरे ई तो बस हम वैसे ही गावत रहे। अरे गधड़िया भैया कहाँ गन? दिखाई नाहीं देत बाटेन। अरे का बताई, आज हमरे धान लगत बाटे, वही खेत में गए होइहीं धान उन लगावे। अरे बैठा भाभी जी, बगल में बैठा। अरे कुछ बात कहे के रहन आपसे। अरे कौन बात कहे के बा, कह दे। हमें अबे खाना पीना बनावे के बा, अगर खाना पीना ना बना रहे ना तो पहुँचते मन बहुत तेज गुस्सइहीं। अरे बैठ जा तू 5-10 मिनट, तोहे तो खनवे बनावे का आफत बा। अरे बैठ जा 10-15 मिनट, तब जाओ बनाओ, का दिक्कत बा? ले, कहत बाटा तो बैठ जाते। बतावा का बात बा? जौन बात होई कह दे, नहीं तो अगर आई यही ना, ऐसे हमें लोग के बैठा ते देख लेही, बहुत गुस्सा करही मेरे ऊपर। अरे हम तो कही थे कि उनसे डेरावा ओरावा जिन करा, जितना तू डेराबू ने उतना तुहें डेरवा के रखे रही। यही मारी अपन सीना तान के रहा करे, बल्कि उन्हन के डेरवा के रखे रहा करे। अरे तो हमार हिम्मत ना पड़त कि उनके हम डेरवा के रखी। बहुत बेकार मारत हन, ये जान ल तू, मारत मारत चमड़ी निकोल देत हन। हमके तो लागत बा उन तोहे ज्यादा ना मनतेन का, अगर मानत रहतेन न तब तोहे इतना बेकार मारतेन न। अरे वैसे तो ना मारतेन, लेकिन का बताई, एनहन बीचन नशा पत्ती उत्ती करे लगा हन। जब वे दारू उरू पी के आवत हन तो भले मारत हन, वैसे तो ना मारतेन। पता नहीं कोने के संग पाए के दारू पिए के आदत सीख ले हन। अरे, ई तो बहुत गलत आदत पकड़ लेहे हैं। हम तो कहे तो भाभी तू उनके छोड़ के भाग चला, अगर उनकरे साथे जिंदगी भर रहबू ने तो तहार जिंदगी खराब कर देही जिंदगी। अरे ना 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 ना, अरे हम ऐसन गलती ना करब। अरे हम भाग जाब तो केकरे संगे रहब हम, का अकेले रहब? अरे भाभी जी, आप भागने का टेंशन काहे को ले रही हैं? अरे हम बाटी ना, हम भागे के लिए तैयार है तोहरे संग। अरे भाभी जी, हम पैसा के मामले में बहुत आगे है। पाँच तल्ला घर बा, दू ठे चार चक्का गाड़ी खड़ी बा और दू दू चक्का ये गाड़ी कई ठे बाटे। अरे जान ल कि हमरे घरे चलबू, रानी बन के रहबू, रानी। यही से कहत है कि गधड़िया के छोड़ के भाग चला, हमरे घर रहबू, आराम से चारों तरफ फैल के रहबू रानी बन के। का ई झोपड़ी में पड़ी हो? अरे उनका धोखा दे के हमरे अंदर इतना बड़ा हिम्मत नाई बा, अगर उन बाद में जान गई ना तो बहुते मरान मरही। अरे तू टेंशन काहे के लेत बाटू, हम बाटी ने, ऐसे तोके हाथ लगा देही। खाली तू मरे संग एक दिन भाग तो चला पहले, तब बताई हम उनके। चला तो ऐसा न बात बाटे, हम तैयार उयार होके रेडी भई रहब। कहाँ मिलबा तू कल हमसे? अरे बस वहीं प्रधान के खेत के गन्ने के पास आई जाओ, वहीं से निकल चलब। चला ठीक बा, तो कल हम तोसे वहीं मिलब न गन्ने के खेत में। तुहूँ आ गया टाइम पे। अब जाए थोड़ा हम खाना वाना बना ली, नाहीं पहुँच यही न तो कल हम सब भागब तो आधे हमारे गोड़ हाथ तोड़ देंगे। हाँ हाँ, चला चला ठीक बा, जा बनाए ला और कल तैयार होके आ जाओ। चला भैया, काम तो हो गया बा, चलिए हमहू अपन तैयारी वायारी किए रही। अच्छा भैया, तोहार लोग के भागे के प्लान होता? अब्बे जाते हम गधड़िया भैया से बताई देब, देखब कैसे तू लोग भगबे। अरे भाभी जी, अरे कहाँ बाटू हो? अरे कब से तोहार हम इंतजार करा ही, तैयार उयार होके गन्ने के खेत में खड़ा है और तू दिखाई ना देत बाटू। अरे का करत बाटू, कहाँ हो? अरे बस बस, वहीं खड़ा रहा, हम आवत है, 10 मिनट लगे, निकल चुकी ही घर से। अरे आवा भाई, देखा हम ये 3 घंटा तोहार इंतजार करत है और तू आवते ना हो, आवा थोड़ा जल्दी करा। अरे बस बस, फोन रखा ना, कोई देख ले तो मामला गड़बड़ हो जाए, वहीं खड़ा रहा, बस पहुँचत है। पता नहीं का करे लगत हिन इन लोग कि आवत आवत इतना देर लगा देत हिन। अरे भाभी, तोहरे प्यार में तो हम इतना पागल रहे, समझ ला तू तो हमके मिलिन गऊ। हम तो कहब चला बातचीत बाद में होए, चला भाग चली, ना तो अगर केहू देख ले ना तो मैटर बहुत गड़बड़ हो जाए। अरे यहाँ गन्ने के खेत में के आए, हम तो कहब भाभी जी का के किस दे दा हमें, तब चली। अरे ना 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 ना, अरे ना कबूतरा, अगर केहू देख ले तो बहुत गड़बड़ हो जाए। हम तो कहब चल भाग चले यहाँ से। अरे के देखे, काहे इतना घबरात बाटू? अरे दे दे का किस, तब चली हम। ले जब इतना कहत बाटा तो दे देत बाटी, लेकिन अगर केहू देख ले ना तो बहुत गड़बड़ हो जाए। अरे केहू ना देखे, आवा तो पहले। साथिया नहीं जाना कि दिल ना लगे, साथिया नहीं जाना कि दिल ना लगे। अरे बस बस बस, अब छोड़ दे, ना तो अगर केहू देख ले तो बहुत गड़बड़ हो जाए। अरे केहू ना देखे, केहू ना देखे, उड़ावा गुलछर्रे आराम से, केहू देखे ना तोके सभे के। का रे, हम घरे धान लगाई और तइये आइके कबूतरा के संग गुलछर्रे उड़उबे? अरे ना ना ना, अरे तो हम आपन खेत देखे आए रहे और कुछो करे ना आए रहे। खेत देखे आए हो तो खेत देखे आए हो, चला तू घरे, आज तोहार अच्छे से पिटाई होए। और सारे तैं हमरे घरे इतना आवत जात रहे, हम कुछ बोलत ना रहे, हम कहे जाए दे भैया, ये यार दोस्त हवे, लेकिन हमें ना पता रहते इतना बड़ा घपला कइ देबे। रुक, तोके हम बताइत है। अरे ना भैया गदड़िया ना, अरे हमार तो कोनो गलती ना बा, हमके तो भाभी जी बोलाइन है। अरे भैया गदड़िया, कबूतरा बहुत झूठ बोलत बा, कल हम पूरी बात सुने हैं, यही फुसलाई के लिए आई का बा बहकाई के। अब जितना जल्दी हो सके यहाँ से भाग ली, ना है तो आज हमार पिटाई होए से कोई ना रोक सकत। अरे ई तो भाग गा, अब हम का करी? हमहू भाग जाई, ना है तो आज हमार खैर नाई। अरे तू सब भाग के कहाँ जाबू? आज तो दुनहु लोग के खैर नाई बा। चलत जा पहले घरे, तब बताई।